तो दादा बहुत जाड़ लागत है, लेकिन आज बहुत दिन होइ गया हम नहाए नाय है और जाड़ बहुत है, लेकिन आज हमार नहाए के मन है, आज हम नहाए लेबे। चलित है, नहाए के तब्बे रहबे। ई का करत है हो? खोल खोल धरत है बुसट उसट, का बोलत है? धरी दी, कहाँ धरी कुल? अरे का करत है रे भैया, ये का करत है? जाइत है नहाए हो, नाई देखत हो कपड़वा खोलित है। ये मने इतना ठंडी है, बदरा देख पहले मने पानी। तो ठंड तो लागत है, कापित हमहू है, लेकिन का करी, बहुत दिन होइ गवा है, जाड़ लागत है। नहाए ली आज, पियल के नहाब आज हम, देखो। नल से नहाए लेके चाहिए ना, घरे नहाए लेके चाहिए, इतना ठंड है, मने पोखरा पानी में नहाब। जा, नल मने नल के जाई चलावे हो, बड़ा है यहाँ पखरा भर पानी भरा है, बताओ तो। तो जल्दी नहाए के भाग आयो। और नहाए के हो तब आओ नहाए लियो। नाही बाप, हमरे बहुत ठंड लागत है दादा, हम अरे नहाए लियो, आओ संघरी नहावा जाई यार। नहीं, नहीं, तू नहाओ भैया, जाओ, जाओ, ज्यादा नहाओ। नहाइत है, अब वैसे ना नहाबे, यक्के बुड्डी कूद के अइबे, बस ओकरे बाद चला जाबे हम। कौआ स्नान करबे? हाँ, वैसे ना स्नान करबे, का करी, कुल ठंडी बहुत है, लाग जाई ठंडिया, मुड़वा भीज जाए बस, के देखे जाई? देखो, आज हम नहाब एकदम बाही वाही बोर के आज। ये तो भैया बहुत, जो नहाए ली हो। नहाए लेबे। हमारो कहा था क्या? आवा, आवा, आइबो? अरे मना तो कहा था, लेकिन हमार मना तो पिछरत है कि हमरे ठंड हम लागत हम पौरहू नहीं जानी थे। जाओ दादा, पौरहू नहीं जानत हो, तब तो हमहू बोर मार डरबो, हम तब ना नहा भैया। आ नहाए को तो तैरे वैरे जानत हो, तब नहा, हमहू नहीं तैरे जानी। पहले नहा, तब हमहू कूदब तोरे ऊपरा। अरे हमरे ऊपरा कूदबो? अरे मने पनियम कूदब। हाँ तो पनियम आओ, आओ तनी जंप मार के नहाए के आज हो। मार, मार, मार। या, तेरी जय होए। मार जंप, मार। हाँ। मार, और मार। और? और मार। का भैंस मारी थे? और मार, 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 जंप मार। मार, मार, जंप मार। अरे देखे, ढकियल ना दिया, ढकियल ना, चला जाए। मार, जंप मार। ना, हम ना, बस होई गो अब। हेलो। अरे, ये भाई तो पनिये ना है हो। पनिया का भैया? अरे, अब वही भरा रहा बा। कुदाई दिहो, वहन पनिये ना है, का बोलते? अरे दादा, गोड़ हाथ टूट गया बाप, ई कवन मेर पखरा रहा भाई, भरा रहा पनिया। अब ई हम्मे लागत है सार आवा रहा खाली पट्टू पढ़ावे, ई पनिया जानत कहाँ ना है। पनिया में कुदैबे नहीं किहो, का बोलते? सार मारे गोड़ हाथ टूट आ रही, यही में नहाए के पानी भेव है बाप। अरे दादा, पकड़ तनी गोड़वा, हाथ टूट गवा बाप। अब, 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 पकड़ तो। सार, कहाँ कुदाई दियो तू? तू कूद गयो बाप, हमरो गोड़ हाथ तुरा डालो बाप। दादा रे दादा। अरे बाप। बहुत ज्यादा गहीर रहा पनिया, लेकिन ई तो पनिये गायब होइ गवा। देख तो हमरो टूट गया कि बचा? बा, हंचो तार का टूटा होई? अरे हमरो देख ले तनिक, देख, देख तनिक टूटा कि बचा? का देखी? अरे गोड़वा। गोड़वा तार देखात है, वहू देखो पहले का देखात है। अरे वतना तो आजकल फैशन है रे। हमार तो ना है फैशन हो, ये कौन फैशन है? बेकार है, तनी देख, हमें तो लागत है गवाज बाप रे। दादा, अब हम ना नहा, तोबा करी थे बाप, ये ना नल में नहाए लियो घर। हाँ, नले में नहाबे बाप, अब हम ना नहाबे दादा। जब कूद के नहाए रहा तब कुंभ मेला में काहे नहीं गयो रहा? अब कुंभ में, हाँ, कुंभ मेला में बहुत गहीर रहत है। अरे तो सभे मरत तो मरा जात, का बोलते हैं, मतलब एक एक जन का बोलते हैं कि तो बोरा जात, कि तो एक एक गिरे निकलते। ए, भगदड़ मचा रहा, मरी गया, हमें पता नहीं कितना जने दबाई के जाए, हम मरे के, वो मरहीन बराबर है, बाप रे, माँ पनिये नहीं रहा। अरे ऐसे रहा तो हो कोई हमने हुआ ना। चलो भैया, अब चली दादा, बहुत पिराए लाग बाप, ये हमें न नहा। हाँ? चलो, चलो, चलबो तनी लिहा चलो घरा तक के। अरे तहूँ लेंगड़, हमहूँ लेंगड़, कौनो नीक हो तो गोहराव कौनो के हो, तब लेके चले पकड़ टकाए के। अरे हियाँ के आई दादा, कोई ना आई, चलो लिहा चलो बाप, गोड़ टूट गवा, चलो। चलो तो कहूँ तनी कुछ। चलो उठाओ दादा, बहुत पिरात है हो। चलो पेड़ वेड़ के पाता बांधा जाता है कि रेड़ के का कहा? रेड़ के पाता चलो बांधी। पेड़ के पाता। आजी काकी से कही चलो बांधवाओ बाप। तो रामदीनो बाबा नाई सुनत हैं शायद। नाई सुनिए बाप, गोड़ टूट गवा है।